दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, चाहे तू बता, चाहे ना बता। अरे! का आन्हर आन्हर फूटी? ई गोड़वा हमरे काहे बाजी हो? मने रस्ता में हग्गो त गए आँखी गुरियर रहो। नीक नीक बैठे रहे ना है। तनी एक अंगराई का लिए लागन बा, बिल्कुल जगाइन दिहो। अरे, ई तो कहो, कुशल मनाओ कि तुहे हम मारा पीटा ना, ई गाना गावत रहेन, उ महा मस्ती में रहेन, तोने से तू जान लियो। अच्छा। हाँ। अपने आप लेकिन हौ बिल्कुल कौनो लायक नाई हो। काहे? और का? कौने लायक नहीं है? कौनो लायक नहीं हो, बिल्कुल। तोरी गुह ना लीपे लायक, ना पोते लायक। चले जाओ, हैं? तू समझा तो ये कुछ जानते ही नहीं है, हम कुछ नहीं जानी थे। का जानते? तू का समझ ली हो, पहले ही बताओ। बिना कलम के, हैं? महाभारत, रामायण, वेद पुराण बिना कलम के लिख देबे एक सांस में। अच्छा, तो तू ब्रह्मा के नानी हुआ है? तो एक बात हमार बताओ फिर। बताओ, पूछो। अच्छा, ये बताओ, जब लड़का और लड़की के बियाह होत है, हाँ, होत तो है। लड़की डरात ही कि लड़का? लड़की डरात ही, लड़का? हम नहीं। बताई दी हम। बताओ। सबसे ज्यादा लड़का डरात है, 250-300 बरतिया जात है। और दुल्हनिया अकेले जीप में बैठ के आवत है टाइम बम की तरह। समझ आओ? अरे, यह देखो भैया सवाल, बझाए के ले जी हैं इसे भैया ये लोग। गन्ना के जूस दोपहरिया मा पी ले, गन्ना के जूस दोपहरिया मा। वही तीनों टाइम पिए के मन होए तो दोपहरिया में पी लिए। काका, एक बात बताऊ? बताओ भैया। जब ब्याह होत है, तब गौने में जौन मेहरुआ मर्दे का देत ही, उ दोबारा काहे नहीं देत ही? टोला पड़ोसिन सबका देत ही, लेकिन मर्दे काहे नहीं देत ही? देखो भैया, सवाल तो तोहार ठीक है, लेकिन आज के जमाने वाला नाई है। तू का सोचत हो भैया? तनी कमेंट करके बताऊ। देखो भैया, ऐसे है, ई सब पहिले रहा। अब आज के जमाने में जब ब्याह शादी होत है तो ई लड़का लड़की का देखाओ, पसंद करवाओ, ई सब होत है। और पहिले के जमाने में ई सब नाई होत रहा। बिल्कुल। तब वहाँ जब गवन आवत रहा, तब सुहाग रात के दिन मतलब पति जात रहा, पत्नी के घूंघट उघारत रहा। बिल्कुल। ठीक, तो वो पहिले रात में घूंघट मतलब पत्नी पति का दियत रही। ओके बाद में गाँव टोला एहन सबका घूंघट दिए, लेकिन तो पति के सामने कहाँ घूंघट काढ़त है? तो यह हुआ भैया। बहुत सही बताया हो काका। अरे भैया, हैं? ये बताओ, आजकल जौन ई डिजवा पर बाजत है, तो सबसे ज्यादा कौन गाना बाजत है, सबसे ज्यादा से ज्यादा? देखो, सबसे ज्यादा, सबसे नीक गाना बजावत हैं। अबहिन अब्बे सुन के आए न, बारात में रहेन। अच्छा। हाँ। कौन गाना बजावत हैं, ते बताओ। नैहर से जब ससुर गइलू, कै बजे दिया बुतैलू, भतार संग का का कैलू। भतार संग का का कैलू, कोनो पूछे वाली बात है? Oh, no, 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 no. एक और बात बताऊ। पूछो भैया। मर्द मेहरुआ के का नाई लेत? ओ भैया, पहिले लेत रहे, लेकिन अब अगर ले लिए ना, तो छोड़ के भाग जाए मेहरुआ। ए भैया, तू का सोचे लगे? ए काका, वो गलत सोचे लगे थे, तू बताओ इनका। अरे भैया, गलत न सोचो। अरे, हिसाब नाई ले सकत है मनई। आज के जमाने में मर्द मेहरुआ से हिसाब ले ले तो मेहरुआ चली जाए। देखियो। हाँ। अब देखियो भैया, भूल चुका, ज्यादा हिसाब किताब लिए ना लाग्यो, नहीं तोहरो मेहरुआ चली छोड़ चली जाई। हमार वीडियो अच्छी लागे तो लाइक, शेयर, कमेंट करके हमें जरूर बताओ कि हमार वीडियो कैसी लगी। हाँ भैया, और यही मेरे को और वीडियो देखे खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब कर लियो और अपने यार दोस्तन मा, हित व्यवहारी मा सबसे बताऊ भइया, हमहूँ कहेन कौनो मेर आगे बढ़ाऊ, नहीं हम हियें बैठ रहबे भइया। ए, उठाए जो तनी के, सब कोई हाथ लगे हो तो हमहूँ खड़ा होइ जाबे। हाँ।